वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हम चलत हई खेते में रे भैया, गोहूँ खाद छीटे को, त तसला लइके आओ, हम खाद छीटब उहीं। को मर्दवा काहे मरे पे लागा है? इतना ठंडी परत है, दुनिया अपने घरे रजाई ओढ़ के बैठा, तू जात है खेतवा में खाद छीटे। का रे सारे, खाद ना छिटबे, पानी ना भरबे गोहुआ में, का होई, का लीलबे सरऊ, तपनी तापे से पेट भरी? जल्दी तसला लइके आओ, हम चलत हई खेते में छीटे का। को मर्दवा, तसलवा कहाँ अपने बा? ए सारे, अपने ना बा त केहू से मांग ले। चला ठीक हो, लेके आवत हई मांग के। पागल सरवा, खाली दिन भर बैठ के तपनी तापी, 12 बजिए तोरे अबहीं तक सरऊ ठंडी चापे बाय। इतना बड़ा बड़ा हमार गोहूँ होइए, पानी देवे लायक होइए, खाद देवे लायक होइए, कहत हन बाऊ ठंडिया में मरे जात है। पड़ोसियन के कुल गोहूँ भराइ, लेकिन एकर सारे के पता ना बाय। देखा कहि के आए अबे, लेकिन अबहीं तक आए ना सारा। ओहो, 1 घंटा होइए हम्मे आई, सारा अबहीं तक लौटल ना है। लागत सारा तपनी छोड़ के उठल ना है। हम चलत हई घरा, देखब एन का करत हैं। कहो सरऊ, 1 घंटा से हम खेते में अगोरत हई, तो ये बैठ के तपनी तापत है, तपनी तापत है, सारे ठंडी में। पहले सुन ला। का सुनी सारे तोर हम? का सुनी बताओ? को मतलब पूरा गउँवा गए तसला मांगे, केउ तसला देस ना, तोरे तसला हइबे ना कल तो का लेके आई? का रे सारे, तसला केउ ना देस, तोरे घरे बल्टी ना हो, बल्टी लेके ना आवे के? तू बतावे चाहिए ना, बल्टिया लेके आए, तसला ना मिल तो। उठा सारे, उठा बल्टी, उठा, उठा सारे, उठा, उठा, चल, खाद छीट सारे, चल, चल खाद छीट। ले, ले चल जल्दी छीट। ओ मतलब हम छीट पाइब, ला छीट दा। का रे सारे, अब न छीटबे त कब छीटबे? हम बुढ़ाइ गए, बिहान के हम मर जाब, खेतिया तोर के करी? चूतिया सारे, नहीं तो हम छीट पाइब। झिंगना, ए झिंगना, अरे का होई हमरे भैया को? ए भैया, ए झिंगन, अरे राम हो, एके अस्पताले अब लेके चली हम कैसो। अरे राम रे राम, ठंडी लग गई का भैया क हमरे? अरे हमार भैया हो, अन्ना समय तोहइ हम भेजे खाद छीटइ के। अरे चाचा, का भय हो, अपने लड़कवा कहाँ लइ गया था लाद के? अरे भैया, हमार अलहन बौरान रहा, भैया से कह दे अपने खाद छीटे के, ठंडी लग के खेतवा में गिरियन, अस्पताले में लइ जात हई हम। अरे चाचा, नया अस्पताल हम खोले हैं, तोहरे घरे का अस्पताल हो, हमरे अस्पताल में ले चला ना। तब लिया चला भैया, वही कैसो इलाज कराए, हमरे लड़कवा के जनवा बचाए ला। चला। चाचा, तोहे लड़िया के आराम होइए बाटे, अब एके लिया जा सकेला घरे। कै रुपया भा डॉक्टर साहब? चाचा, पैसा के बारे में मैनेजर साहब से बतिया ला। ठीक हो, मैनेजर साहब से बतिया लेत हई। ए सोनुआ। का है चाचा? लड़कवा हमार ठिकाई, कै रुपया भा तोर? 4.5 लाख। 4.5 लाख? हाँ। 4.5 लाख हमरे कहाँ बा? पैसा ना हो? अबे हमरे 4.5 सोना बा। तू चला अंदर में चला, हम डॉक्टर भेजत ही। ठीक हो। ए डॉक्टर। हाँ साहब। वो चाचा के पास पैसा ना हो दवाई के, जा समझ ला उनसे। ठीक बा। को बाबू, कैसन पेटवा पकड़ के आवत है? अरे सारे, तोरे दवइया 4.5 लाख रुपया साला बिल बनाए रहा, पैसवा ना दे पाए, सारा किडनिया निकलवा ले। तूने सार कहत रहा घरे के अस्पताल हो चाचा।